एक तो मैं पूते से पूते तिनी, दूसरे धना के धन तिनी हो। सासू एक तो मैं पूते से पूते तिनी, दूसरे धना के धन तिनी हो। सासू एक तो मैं पियवा के दुलारी, मैं कैसे तोरे पैया लागऊ, मैं कैसे पैया लागऊ हो। अरे वाह मोटका, गाना तो बहुत बढ़िया गायू। कहाँ गई छोटकी? कहाँ गई सासू अम्मा अबहीं? अबहीं वह सोइन के नाई उठी, तो हम कहन लाओ नहाई धोई के हम ही खनवा बनाई। ई हमरे नैहरे का भगोना, के कहिस मोटका जिज्जी तुहें भूजे खाए गयम हा? काव कहत ही दखिनहा, बड़की के नैहरे से जितना बर्तन आए रहा, सारा बर्तन यूज भय, सब बर्तन में ये खाना पीना बना, सब थरिया बर्तन भगोना कड़ाही सब फूट फाटि गए। अब तोहरे नैहरे के बर्तन बचा है, अब तोहरे नैहरे के बर्तन में ये खाना बने। अब बड़की के बियाह भय 10-12 साल होइ गए, तो 10-12 साल बर्तन चला, अब तोहरे नैहरे के बर्तन में ये खाना बने। बर्तनवा का करबू धई के घुघुट्टा हो, बर्तनवा बक्सा से का? बूढ़ा, एक बात कही थी, कान खोल के सुन लियो। काहे का हमार बर्तन तोहरे सब जनी बक्सा खोल के निकाल के यूज किहो? केकर इतनी बड़ी हिम्मत होई गए? हमारे बर्तन में ही खाना नहीं बनावे के। काल का हम अलगे बिलगे होई जाई तो हमार बर्तन तो रहे, हमें खरीदे के नहीं पड़े, हम आपन सारा बर्तन यूज करब। हमार बर्तन दियो, हम ले जाई आपन बक्सा में ही धइ ली ताला लगाई के। मने देखो ले हाल, बड़को के बर्तन छुयो छुयो, बेफेरो बेफेरो, लेकिन हमरे बर्तन पर हाथ लगावे के कौनो जरूरत नहीं है। सब हमरे नैहरे के बर्तन है, सब सारा बर्तन हमार अपने बक्सा में धइ के जाइत ही, हम ताला मार लेब। कान खोल के सुन लिहो, हमार बर्तन छुए का केउ जने कोशिश किहो भर ना। जब हमरे नैहरे से कुकर, कराही, थरिया, बर्तन, चिम्मच, कटोरी तक आए, अउर बिना हमसे पूछे बूढ़ा सारा बर्तन हमार यूज किहीं, तो तोहरो नैहरे का तो बर्तनवा यूज करिहैं तुहसे बिना पूछे, कि तुहसे पूछिहैं घुघुट्टा हो? देख लिहो बूढ़ा, अपने नैहरे के सारा बर्तन उठा के लइके चली गई, और हमरो नैहरवा से तो बूढ़ा खांची भर बर्तन आए रहा, लेकिन सारा बर्तन हमार कटोरी, थरिया, कुकर, कराही सारा बेफरि डारू, और जौन बाकी के बड़ा बड़ा बर्तन रहा सब अपने बिटियन कहिया दान दहेज में दे के खतम कइ लिहू। आज हमार एक बर्तन, हमरे नैहर के कटोरी चिम्मच तक नहीं बचा है कि हम ही कह दी हमरे नैहर के बर्तन हुए। वह छोटकी नैहर के बर्तन हुए, देखो एक बर्तन निकाल के सारा अपन लइके गए घर में धई के ताला मार ले। ओकर बर्तन बर्तन हुए बूढ़ा, हमार बर्तन बर्तन नहीं रहा। जा कराही ओराही ले आओ, वही में सब्जी बनाई लियो, जाए दे भगोना गोना में बनावे का। अब छोटकी करहिया फूट गए रही, तो सोचन कि ला भगोनवा निकाल ले, यही में यहाँ सब्जिया बनाई। अब चार मनई के सब्जी बनाए खातिर बूढ़ा ओतना बड़ा कराही चढ़ाई, तब का करबू मोटका? उनके बियाहे के सामान रहा तो अपन उठाए ले गई। अब जा बड़की करहिया ले आओ, वही में ये सब्जी बनाओ, का करबू? माजे दुखन ओमा सब्जी न बनैबू? हे बूढ़ा, हमरो नैहरे से तो बर्तन आए रहा, का उनके नैहरे से सोने के बर्तन आए रहा, हमरे नैहरे से माटी के बर्तन आए रहा? जैसे उनके नैहरे के बर्तनवा हुए, वैसे हमरे नैहरे के बर्तनवा हुए। हमरे नैहरे के बर्तनवा तो यूज कर डारू, तभी नहीं सोचू कि बच्चा धैलो से के तोरे बियाहे के बर्तन हुए। वह अपन बर्तन उठाए ले गई तो कहा तू उनके नैहरे के बर्तन रहा उठाए ले गई बूढ़ा। तोहू उन्हीं मेर बन जाबू का? उनके सोच विचार अकिल बुद्धि नाई बा तो तोहरो नाई बा। सासू ताना जिनी मारा, भले अलगवा कई देना है, आपन बटुली ले लेना है, आपन बटुला ले लेना है, हमरे मइके के बर्तनवा हमरी वरिया कई देना है। सासू ताना जिनी मारा, भले अलगवा कई देना है, आपन बिटिया ले लेना है, आपन बेटवा ले लेना है, हमरे मम्मी के दमदवा हमरी वरिया कई देना है। सासू ताना जिनी मारा, भले अलगवा कई देना है। यह रइया के तेलवा धइ के मुड़वा पहिए ठोक ली, तो मुड़वा हमार पटाए जाए। राई तेल धरा बहिनी, मूड़ पिराबे नहीं करत, इतना बढ़िया राई तेल होत है। ये तू बैठ के का करत हो? भौजी के सथवा खनवा नहीं बनवावत रहे हो? भौजी के सथवा खनवा बनवा ले हो तू, बन गए हो तो लउतू दे देतू, हमें सब खा लेत खनवा, जाइत काम पहियर। बनावत तो हई खनवा, खनवा बनाई ली है तो का होई जाए? सुबेरे उठेन हम बर्तन माजन चौका लगाएन, वह खाना बनाई लिए हैं। देवरानी हन तो एकर मतलब थोड़ी है कि आज टोटल सारा काम घर के हम ही करब। जब मोटको बनाई लिए खनवा तो का पतरी आई जाई है? अच्छा ठीक है, चिल्लाओ ना, खाना वाना बनी गए हो तो जाओ कम से कम निकरवाई के तो ले आओ, दे दो खाई ली हमरे सब जाई। आई गयो तोहरे दुनो जने खेते से, काम पर जाए के का तोहरे दुनो जने का? अबहीं नरेगा में काम मिलत बा अम्मा, तो कही थी चार पैसा कमाई ले, जितना दिन तक मिलत बा उतना दिन तक, नहीं मिले तो वैसे घर ही बैठ के अपन घर के काम धंधा करे के बा। हाँ भैया ठीक है, जितना दिन तक मिलत बा, जितना दिन तक काम चलत बा उतना दिन कई लियो। हियाँ आराम से बैठी बाटी और हुआँ भौजी खाना बनावत ही, इन्हें कोनो जिम्मेदारी के एहसासे नहीं बा। जा खाना निकाला, सब जने खाई ले, खाई पी के जाए कामे पहियर। लियो सब जने खाई लियो खाना। रुको एक मिनट, ई हमरे थरिया महिया खाना परसि गए हैं, घरवा और थरिया नाई रहा, जौन हमरे थरिया महिया खाना परसि गए हैं, हमरे नैहरे के बर्तन महिया? हमरे नैहरे के बर्तन महिया केहू खाना खाए जरूरत नाई है। जाओ, जौन घर मा बर्तन है, वही थरिया महिया खाना परस के लइके आओ मोटको। बाद में तुहें हम बतइबे। अबहीं परसा बा थरिया महिया खनवा, खाइ लिया देउ सबका, फिर माजी धोए के धइ लिहु अपने बक्सा महिया, घुघुटा हो अपन थरिया। सुधर जाओ, नहीं अच्छा खूब तुहें लतियइबे हम। तहार बाप महतारी बर्तनवा दे है तुहें अचार साजे खरती, बक्सा में ताला लगाई के धरे खरती कि बइपरे खरती? सुधर जाओ, अबहीं वक्त है, नहीं तुहें तूरी डारब हम। हुआँ से बैठ के का तू टर टर बोलत हो? बिहान का अलगे बिलगे होब हम, तो हमें बर्तन नहीं खरीदे के परे? जब आपन बर्तनवा सींच के धरे रहब हम, तब तो आपन बर्तनवा हम बइपरब। काहे हम आपन बर्तन निकारी? जौन घर मा फूट टूट बर्तन हुआ इटका छिटका, वही महिया सब खाओ पियो। हमार थरिया दे दो सब जने। हे देवर, ई का करे जात हो? मारो भर ना। तू हमें मरबो? मार के देखाओ हमें तनका, मार के देखाओ ई, देखी कैसे हमें मारत हो तू। मारे भर ना, हाथ ना लगायो, नहीं तो तुहें हम बताइब। हम जात ही, जेका खाए होते खाए, हम नहीं खाब खाना। देखियो नानी, बेईमनवा के बिटिया, तोहरे वजह से बेटा हमार बिना खाए पिए चला गए। का करबू बर्तनवा? फोर के खाबू कि अचार नइबू कि बक्सन धरे रहबू? जब बेटवा हमार खाबे पियब न करे, कौने काम का बाय तहारी बर्तनवा? छोटका हो, जस तू करत हो झगड़ा, जस उहे नाई करे के चाही। जैसे तोरे नैहरे के बर्तन, वैसे उनके नैहरे के बर्तन। पहिले बड़ा बड़कवा रही, उनके नैहरे के बर्तन आए रहा, अपन बइपरि के फूट टूट गए। अब तोरे नैहरे के बर्तन बचा है, तो तोरे नैहरे का बर्तन बइपरि जाए। एमा झगड़ा करे का और तमाशा देखावे बिना कौन जरूरी है? बड़े जने जहाँ तू बैठा है, वहीं जहाँ चुपाई मार के तू बैठा रहो। हमरे बीच में तुहें ज्यादा चपर चपर बोले का जरूरत नहीं है। ई हमरे नैहरे का बर्तन है, अपने नैहरे का बर्तन केहू का नहीं यूज करे देब। काहे नहीं बड़को अपने नैहरे का बर्तन मना की यूज करे खरती? कोई उनका मना केहे रहा का? और हम अपने नैहरे के बर्तन महिया केहू का हाथ नहीं लगावे देब। भैया हो, घर में जौन जौन बर्तन नहीं है, तौन तौन जाए के बर्तन ले आओ। तीन चार ठो थरिया ले आओ, कुकर ले आओ, कराही ले आओ। इनके बर्तन में हाथ लगावे का कोनो जरूरत नहीं है अब। बूढ़ा, एक बात हमरो सुन लियो, हमहू केहू का नौकरानी नहीं हुई कि केहू का सैत माज के हम बनई खवाइब नहीं। इनके बर्तन पर हाथ नहीं लगा सकित हम, तो हम इन्हें सैत माज के खवाइब नहीं। हमहू आपन जुगाड़ कइ लियो, बर्तन भाड़ा ले आइब, हमहू आपन अलगे बनइब खाब। तो तू का सोचत हो बड़की जिज्जी, हम अपने हाथ से बनाए खाए नहीं सकत? अरे हमार बाप महतारी इतना सार सामान घर गिरस्ती के दे देहे बे ना कि एक चम्मच तक हमें नहीं खरीदे के है। तो टेंशन ना लियो, तुसे बढ़िया हम बनाई खावा लग हो जा मोटको। तो ज्यादा लड़े बिना छोटका तुहें जरूरत नहीं है। जितना तोरे नैहरे के घर गिरस्ती के सामान है, बर्तन भाड़ा है ना, सब आपन अलग ले लियो और आपन बनाओ खाओ। और बड़को अलग बनइहैं खइहैं, तू आपन अलग बनइबू खाबू। एक दिन तोहरे कहे में खाब, एक दिन इनके कहे में खाब। हाँ बूढ़ा, हमें ई शर्त मंजूर है। कम से कम हमरे नैहरे के बर्तन तो बचे। अपने नैहरे के बर्तन अपने हिसाब से हम यूज करब, अपने हिसाब से बनइब खाब, अपने मन के रहब हम। खाए ली खाना और ले जाए के आपन बर्तन माज धोए के अपने बक्सन ताला लगा के धइ ले, घुघुटा हो। जल्दी खाई के खतम करो बूढ़ा खाना हमरे थरिया में से। बूढ़ा कहिया बलाई कह दी, जितना हमरे बियाहे के बर्तन सब खराब केहे हू, सारा बर्तन बूढ़ा हमें मंगाई के नया दियो। मने देखत हो बहिनी, हम आयन अपने नैहरे में सारा बर्तन लइके, सारा बर्तन घर गिरस्ती महिया यूज कइ दिहन। अक्को बर्तन हम सिरच के नाई धरेन अपने घर मा, रूमे महिया, बक्सा बर्तन महिया कहूँ ताला नाई लगाएन। हम बैली रहेन, बौदी रहेन, और ये जैसे आई, जुरते अपने रूम में ताला, अपने बक्सा में ताला, आपन सारा बर्तन सिरजी संभार के धरे लागी। देखत हो बहिनी लोग, यही मेर होत है। छोटकी आवत है, जुरते चतुर रहत है, और बड़की रहत है, वो अपन घर गिरस्ती, घर परिवार समझत है। सारा बर्तन हमार इनके सब में यूज होई गए। गोहराइत है बूढ़ा कहिया, बूढ़ा, ए बूढ़ा। का हुआ रे मोटकी, अब तू कौन नया नाटक केहे है? यही खाती बलायन है बूढ़ा, वह अपने नैहरे के तो सारा बर्तन ले लिही, अब हम का लेई? हमरे नैहरे का कौन बर्तन बचा बा? जौन बर्तन बचा बा हमरे नैहरे के, तौन फूट टूट बचा बा, कौनो काम का नाई बा, तो हम का करी बूढ़ा? अब हमहू तो बर्तन के जरूरत है, तो हमें नया मंगाई के दियो बर्तन नया। तो मंगौतू नाई अपने मर्दे से बर्तन तू नया? तुहें क्यों मिनहा करे है मोटको कि तू ना मंगाओ बर्तन? बूढ़ा हो, जब हमरे नैहरे का बर्तन सारा तू यूज कर डारू, सारा फूट फाट गए, तो अपने मर्दे से काहे हम बर्तन मंगाई? जौन पेंसिल का पैसा पावत हूँ ना, दिया हुआ है पैसा, वही पेंसिल के पैसा से बर्तन मंगाई। हम अपने मर्दे का पैसा ना खर्च करे बूढ़ा बर्तन महिया। लाओ दियो पैसा वही पेंसिल का, वही पेंसिल के पैसा से बर्तन आए। अब तुहू मोटका वही छोटकी की तरह करत हो का? का वही छोटकी मेर करित है? का वही छोटकी मेर करित है? जौन हमार बर्तन भाड़ा है, सब बूढ़ा लाई के वही पेंसिल के पैसा के दिए। खबरदार जो तू एक्को बर्तन अपने पैसा के खरीद के लेके आयो, तुहें एक्को पैसा है बर्तन लावे के कोनो जरूरत नहीं बा। सारा बर्तन ही बूढ़ा लाई के दिया है। तो छोटकी बर्तनवा अपन ताला लगाए लगाए सिरच के धरिस, तो बूढ़ा कहिया नहीं कहे के रहा कि उनके बर्तनवा सब बइपरी उठा तो तू काहे अपन सिरच के धरत हू? तो सारा बर्तन बूढ़े लाई के दिए हैं, एक्को पैसा खर्च करे के कोनो जरूरत नहीं है तुहें अब। तो का भय मोटकऊ, चाहे हम खरीदी चाहे अम्मा खरीदे, कहाँ से अम्मा लइके आवे पैसा? कहाँ से लइके आवे पैसा? जौन बप्पा वाला पेंसिलिया पावत ही 10,000 रुपया महीना, बटोर बटोर बैंकवा महिया धरत ही, वही पैसा से बर्तन लाइके बूढ़ा हमें दिए सारा यूज करे का बर्तन। जौन पैसा पेंसिलिया का पाइत है तो कुल बटोर बटोर धे नाई लीत। अरे घर मा साग सब्जी ले आइत है, तोरे सबका त्योहारे कहिया कपड़ा लत्ता ले आइत है, जौन थोड़ ढेर चार पैसा बचत है अपने बुढ़ापा खरती धरित है, तो हम बर्तन भाड़ा ना लइके आइब। सब जनी आपन आपन लइके आओ, आपन आपन बैपरो। बूढ़ा हो, जब हमरे नैहरवा का सारा बर्तनवा बैपरी डारिउ और वह अपने नैहरवा का सारा बर्तनवा ताला लगाए लगाए सिरजी सिरजी धरी, तब तू उनसे काहे नहीं एको टोक कहिउ कि बच्चा हो, कुल बर्तनवा आपन सिरजी सिरजी धरे बाटू, मोटकी का सारा बर्तनवा खर्चा होई गए, तो ई मेर ना करो, सब जनी मिली जुली के बैपरो? तब तोहरे बोली नहीं निकरा है, तब तू यह कहिउ है, "ले लो आपन बर्तन, अलग होई जाओ।" अब ज्यादा लड़े लड़े न लगाओ, जौन हमरे हाथे में बा, जौन तोहरे सबका दे दिए, थोरे थोरे अनाज पानी दे दी, सब आपन बर्तन भाड़ा ले आओ, आपन सब बनाओ खाओ, हमार पीछा छोड़ दिए जाओ अब।